हाँ, बताओ। महाराज जी, प्रेम से बताए दे, नहीं तब के मऊ चाप देबे। प्रेम से पूछत रहे, कहू तो हमरे दादा की अट्टा है। तो दादा की अट्टा ही? डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए है। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। अमित। हाँ। घरे भर्तिया देखे का भा? अरे भाई, भर्ती क हाल जिन पूछा यार। का भा? 4 साल उसरम मेहनत करे, हम सोचे आर्मी में होइ जाबे। गए भाई, 5000 लौंडा के बीचे में ऊ पेरान पेरा गए, ऊ पेरान पेरा गए, जिन पूछा भाई। का भा? दुइये लौंडा निकलेन सोटा लै लै। सबका बकरी बनाई देहेन भाई। मारत रहेन का? मारे कहता कह देहेन सारे नइते, ऊ मरान मारे रहे हैं, जिन पूछा भाई। कान पकड़ लिहिन, आज के बाद खुल्ली भर्ती न जाब देखे भाई। ऐसे लाइनिया म लाग रहे भाई, डरात डरात खड़ा भए गए भाई, हाइट नपावे। हाँ। हाइटिया में अंडर हाइट होइ गए, निहुराई के जवन जवन लाठी मारेन सारेन। तब से हमार हिम्मत ना ले के है भाई भर्ती देखे का। उ जवन सुनील पाल रहेन, हाँ। ओका त भाई निहुराई के मारेन चुतरे 10-20 लाठी सारी का। हाँ? अबे भी सार पड़ा है। केथा बारे मारेन है? ओकरे लग रहन भाई मुतास, गा मूते, लौट के आइस भाई, भुलाइ गया अपन बैगिन। हैं? हाँ, इतना पब्लिक रहेन ना, बैग आपन बिसर गए। अच्छा। बैग नाई पाइस, निकालेन भाई सोटा। हाँ। निहुराए के देहेन चुतरे पे। कान पकड़ लेहेन भाई, अब कभो भर्ती न देखब, यार। सातों पुश्त हमार भर्ती न देखी। हमरे मौसी के बेटौना कहत रहन यार। अरे भैया, हम हाथ जोड़त ही, आर्मी के भर्ती खुल्ली कभो जिन कहा देखै का। सातों पुश्त मना कह दिया, सफाई कर्मी, ईडीओ, बीडीओ, नाना प्रकार के जौन भर्ती है, उ देख लिए, लेकिन आर्मी के भर्ती हाथ जोड़त ही भाई। देखत है, अबे जौन ई सब उल्टा है, उहीं के आ। आर्मी के भर्ती आटे, देश के रक्षा करब, सही काम। ए भाई, हमरो सपना रहा ने चली हुआँ देश के रक्षा करब, लेकिन उनके मराई हमार हिम्मत नाही लेत है। कान पकड़ लिहिन भाई, हम तो कब्बो न जाब आर्मी में, बाकी जेकरे हिम्मत हो जाए। चला, बाकी यार, का कीन जाए, कुछ सुझात ना है, काम धाम कोई मजा ना आवत है। अब का बताई भाई, हमरो बहुत हालत डाउन है, कुछ बतावा, नूनबरिया सोनबरिया वाला खाए पिए चला। चना क सीजन चला था, आवा चला चना खोटिया का। हाँ यार, उन दादा, हाँ बिगड़ऊ दादा, हाँ। उन्हीं के हम चला देखे पेड़ ओड़ बड़ा बा, बड़ा बड़ा। सार हरामी हुआ है। तब का बा? चला नून मरचा लेके आवा, हाँ। और चला खाए के आवा जा, और लेके अउबो करब। चला ठीक है, आवा चला जा। हाँ चला, ले ले मरचा उरचा। ठीक है। एक कुंदा के बीच टपकी रो नल में ती पानी, टपकी रो नल में ती पानी। मेरो बलम गयो परदेस, डटे नहीं डाटे ते ज्वानी, डटे ना डाटे ते ज्वानी। हाँ, और राजू, चनुआ तो बड़ा मीठ है यार। लावा नून वून निकाला फिर। ला। एका लाया ढोका? एका कैसन खाबे आ? ऐसे चाट चाट खाए ले, हाँ। ला। बच्चो चाही ला। इसके अलावा यार खड़ा लेके चला आए यहाँ। अरे ऐसे चबा डाबा देखा, अबे देखा कैसे खाए जाते हैं, हाँ? मरचुआ ऐसे निकाल ली। चाट के खा लिया और का बताई? का तई मक्खन? हाँ। गो गंधात है यार। अरे गू सू साइड मारा और खा मार के जानता है। अब के चनवा नीक था ये है। देखा हम किरुओ बड़ा बड़ा पड़ा रहा, तो वो ना खाए ले है। सब चले, पेट में जाएगा सब बराबर। फिर उचार दे ना, जाते अपने बाबू लिया का। कहो, पेड़वा तो उचारता है का? नहीं तो। तो फिर गए कहा था वो? तो का कहा था है? हम एको पेड़ ना उचारे यार। बहुत ना उतारे। चला खा जौन होए। जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहाँ से हाँ मैं हूँ गुजरा। कि दिल संभल जा जरा, फिर बुढ़ाई दाएँ मोहब्बत करने चला दिल। बंध गा हो हमार धन्नू। चली निकली हो। चली हो भैया मुनेसर। बाबू। का बेटवा? तो तुम दू जने ना पेड़ उखाड़ देत हाँ। हाँ। हाँ, दू झापड़ मारबो बान हमका। चनवा में? हाँ। लठिया ला तो, वो लठिया ला यार, बताई सारे कहाँ है। दिन रात एक कइ दीन है रखावे में, तायन चना में उखाड़ डालत हाँ। चल, आगे आगे चल। कर रहा सारे चना खवाए दे इसे आज तो कसम देखा। तो भैया, अरे चनवा खाए में आनंद आवत है? अरे बहुत आनंद आवत है, जिन पूछा भाई, मजा आवत है। हाँ। और का? मालिक से पूछे होत, हमहू खा लेई। मालिक, हमरे दादा के ताई। अरे खा यार, खा। कौनो गदेला तू सबे डपटा का हो? नहीं तो धान एक हजार मार के भैया नहीं जानता है। हाँ। नेता बनत रहन। के रहा? का जानी के रहन है। खाए में देखा बा। हमरे बेटवन का, हमरे बेटवन के सारे नहीं के मारत हा, हाँ? निकल ले जा दोनों जने हमरे खेते से। अरे मारे यहाँ चना तहस नहस मचाए दीन हा। का बता तोरे आ गई? नहीं, सारे नहीं, हम से झूठ बोलता तो दादा क्या? कौन दादा क्या? ए मुँह लग की बात कर। सारे नहीं के हमरे खेते में खड़ा है, हमरे खेते में खाता है। हमहीं से बकैती करे है। अरे हमके खा ली, का भवा? हक, कुत्ता साले। हक। भाग ले हमें आँखी का उठवा। सारे नहीं के हमरे खेते में चना मारे यार, सारे नहीं के यहाँ। जानता दादा? उत्पात मचाए यार, सारे नहीं के। खाते तो रहे काका। खात रहे जो उचार उचार फेंके है, ई सब का? कहाँ उचारे हैं यहाँ? क्या बा? आँख खोल देखा। कि हम ना उचारे, उहे लौंडवा उचारे रहा नहीं। हाँ, वो अपने खेत में अपन के उचार ले। नहीं, उहे उचारी से, बताओ तो भाई, हम सब ना उचारे। ढेर भाई जवान लग रहा था, मुँह में लग ये डाल दे। अरे दादा, समझा करा, हम सब ना उचारे, हम सब बस अब एक तो ना नोचा जिन बता देते हैं। दादा, तू नोचा आराम से खा, भले रहा है खाए में। हट जा, जानता हट जा। दादा। हाँ, बताओ। महाराज जी, प्रेम से बता दे, नहीं तब के मऊ चाप देबे। प्रेम से पूछत रहे, कहू तो हमरे दादा की अट्टा है। तो दादा की अट्टा ही? ऐसे बहुत जने आवत रहत हैं ना। बहुत जने नहीं, सब आवत रहत हैं, सारे नहीं के। दम हो तो एको बिस्सा बोई के अपने के हम खा। अरे दादा। इनका बतावा, 10 बिस्सा हमरे बोआ बा चना। बोआ जाए को हमें खाते नहीं है, का करे आया है, हैं? चाचा जी जैसे को पाए ना है। अब की उल्टे हाथ मारे बगैर अब की। मिठा दा ना। का मिठाऊ चना आता है? हाँ। मिठाई चाहे खट्टा लागे, चाहे तीत लागे, तो कसम ना खाए क्या है, बस निकल ले हमरे खेते से। चल हटा। अरे दादा, दादा, यहाँ खाते हाथ जिन लगाए, अब की नहीं चाप देब हम। चापा, चापा। मार, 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 भाई, मार। मार, मार, मार। मार, भरे, मार। चापा। मार। अरे, अरे। ले, ले, ले। अरे भाग, भाग, भाग। आज के बाद सारे हमरे खेते में दिखाए न पड़े, दोनों जने कहत है, भाग ले यहाँ से, भाग साले ने। आन कहाँ चला आवत हैं सारे। अमित, हाँ। अमित पड़ जाता है यार। साले न के। दादा भी चाप हमका चला जाते न, हुआँ लगते रहे हा। अरे यार, हम तोका चढ़ावत रहे, हम कहे मार सारे का। बचावे के नाही, और कोनो दोस्त होते न बचौते न। अरे हम तोका यार बताओ तो रहे, चढ़ावत रहे। देखत रहे दादा कैसे चापत रहे हमका, नेहुरा के चढ़ गए ऊपर हमरे। तोका मारे के रहन, दांत के दांत साथ टूट जाता है। जब निचवा दाबे रहन त का मारे, तू का करत रहा? हम तो करत रहे ना, हम तो मार, मार। मार, मार, तू पकड़ ले रहन, बजाए होते। का बजाए, हम डरात रहे, कतो लठिया ना हुर दे। उहे हम सोचत रहे, बुढ़वा आइन का मारी। बहिर बुढ़वा समझ के हाथ ना उठाए, बस जान ले। चला फिर, अब का बताई? आओ चला। मारे बस बेइज्जती करवा चापे यार, बहुत जोर जोर यार। लाल तो भा है। हाँ, पिठिया उठिया कट गया है, चला। चला।